मझली, ए मझली, अरे कहाँ हऊ रे तू धन? का है अम्मा, जब देखा तब सबेरे सबेरे उठ के मझली मझली चिल्लात रहत हू। का रे, तू धन के कुछ समझ में आवत है कि नाहीं? ई गुल मिला घरे में घुसरा रहबे, हाँ? देखा त खेते में हमार गोहूँ ऐसे रवात बाटे, हुआँ छेड़ी बकरी खात हैं दूसरे दूसरे के। आ गाँव देश में देखा सबके गोहूँ कटाए दवाई गवा, लेकिन हमरे घरे पता नाहीं चलत बा केहू के का होत बा का नाहीं। वही खेतवे में रहे का? हे बूढ़ा, हे देखा, ढेर हमसे कानून जिन छाटा करा, समझ गयो कि नाहीं? घरे के कमवो करी, खनवो बनाई, बर्तनवो माजी, आ चली खेते में गोहुवो काटी। कुल तो हमहिन खात ही ना, कुल खनवा तो हमहिन खात ही। ए, कुल नाहीं खात हू तो कुछ तो खात हू। तू ना करबू तो के करे, हाँ? के करे बतावा? ए बूढ़ा, का तोहरे आँखी से हमहिन देखाइत है अकेले, हाँ? हमहिन अकेले देखाइत है, और बाकी सबके नाहीं देखात तोसी? तो कहिए तो कटाए दवाए, बतावा, कहिए कटाए? बड़े जने गवा हन मशीन आने, अगर मशीन मिल जाए तो वहीं से कटाई दवाई जाए। अरे कैसन मशीन रे, कैसन मशीन? अरे अम्मा, मशीन चली बाटे, उहे लागे काटे दाई दे, अब भूसा उठाए के लियावा घरे धई दे अपने। बतावा ला भैया, मनई सुकुवार होत चला जात बाटे, जितना ही जितना सुविधा मिलत बाटे। तोहरी सबकी नाई रहे, सबेरन उठी, खाना पीना बनाई के, ढाँक तोप के चली जाई खेते। 1 बिगहा गोहूँ ऐसे काट के अकेले उल्टाई देई। हाँ बूढ़ा, तोहरे ढेर पौरुख बाढ़ा बा त जातू काहे न? जा उलटी दे। देखी तो कितना पौरुख बा तोहरे अंदर। अरे का है तो धने के सबेरे सबेरे? पहिले ई बताओ, खेतवा के गोहुआ कटाए दवाए कि उही खेतवा में बरि जाई? अरे अम्मा, उही के बिना तो गवा रहे, गवा रहे मशीन हेरे, तो मशीन अबे खाली बा नाई, कहा तो है 2 दिन लागे, तो 2 दिन बाद मशीनिया खलियाए जात बाटे, तो हाली से कटाई दवाई के उही लागे धराई उठे। कैसन मशीन रे, कैसन मशीन तनहन बक्कत है? अरे अम्मा, मशीन चली अहिन, काटे दावे वाली। मशीन से कटाई जात है और दवाई जात है, और उही लागे तू अपन दाना भूसा लियावा घरे में धई दे। हाँ, 2 दिना बाद मशीन आए, जहिया आन्ही बौखा आवे और वही बर जाए, जर सुलुग जाए उही में। मान ला बारिश बुनी होई जाए, तब हमार कुल नष्ट होई के बा, कुल खराब हो जाए। देख अम्मा, तोका जब करे के नाई रहत, त का करे त इतना बोलत है? काहे ना बोली, हाँ? काहे ना बोली? अरे का भवा, का भवा बतावत जा हमें। हाँ मोटकना, आई गयो ना घरो हो दई के। चार दुआरी जब तक तू टहर नाई ले, तो तोहरे घर पेटे के पानी कहाँ हजम होत है? खेते में देखा था, गोहूँ ऐसे परा है, झुरात रवात परा है। मान ला बारिश बुनी होई जाए, आनी बौखा आई जाए तो खराब होई जाए कुल फसल। लेकिन तोहका सब है का करे बाटे, तोहका से कुछ नाई करे बा। हाँ बूढ़ा, तू घूम फिर के खाली हमरे ऊपर आई जात हो, तोहे हमार घूमब टहरब निहारत हो, नजर आवत है और कुछ नाई। ये सब 4-4 महीने से जाए के नैहरे बसावा तो ओका तो नाई कहत हो तू। के नैहरे बसब रे? के नैहरे बसावा? अरे छोटकी, छोटकी गई बाटे, 2-2 महीना होई के धीरे धीरे, ओका नाई बोलाई पावत हूँ। हिस्सा लेत की दानी त आगे कूदी रही, बराबर लेब। काटे दावे की पता ही ना लागे, नैहरे पहुँची रही। जहिया काम धाम ना करे के पड़े और झूरे झूरे आवे, हलोर के लेके चली जाए। हाँ, उन्हों के बुलावा, तबे हम सबे खेते में जाब, और नाही तो ना जाब। बस बात खत्म। हम सबे जाई घामे सीथे, उहे काट पीट के आई, ओ आवे, हिस्सा बटाई के बराबर बराबर लेके चली जाए। एको मुट्ठी बर्दाश्त नहीं करत तू, एको मुट्ठी। अच्छा ठीक है, ऊ के बोली था हम। आई फोन लगाओ भैया ता, देखी ता, कहाँ बाई, का करत बाटे। हाँ अम्मा, ठीक है, लगावत ही। ले अम्मा, घंटी जात बा, बतला। हेलो, हाँ अम्मा, गोड़ धरत ही। गोड़ ओड़ धरू बाद में, पहिले ई बताओ, कहिया आवत है तई? का कहू, कहिया आवत ही? हे देखा, अबे हम आउब आउब ना, हमार तबीयत नाई सही बाटे। का होई गब तोहरे तबीयत में, हाँ? का होई गबा बाटे? पता नाई अम्मा, का होई गबा बाटे। दवाई दर्पण लेत ही, लेकिन आराम ही नाई होता, बहुत जोर पेट पिरात बा अम्मा। अरे ऐसन कौने डॉक्टर से दवाई लेत हू जौन तोहार पेट नाई ठिकात बाटे? हम कहा रही अगर हुआ ना आराम होत होई तो चली आवा यही। अरे अम्मा, जब हियाँ से दवाई लेहे यही तो खाई दा, आराम होई जाए तो चली आउब। जौन कुछ करे खोए आराम आराम ईस की हूँ, समझू? चली आवा। हे देखा अम्मा, अबे हम आउब आउब ना, हमार तबीयत सही नाई बाटे और हमार पेट पिरात बा। यही बिना कहा तही, यही चली आउ, तोर बढ़िया से दवाई कराउब, तै ठिकाई जाबे। अरे हमरी बहिनी, ऐसन कवन तबीयत खराब होई गई बहिनी अचानक से 2 महीना से कि इनकर तबीयत ना ठिकात बा? अरे जिज्जी, ई सब काम न करे के बहाना है, बहाना। अरे अम्मा, तोहका अगर हमरे बात पे भरोसा ना होए त हमरे अम्मी से पूछ ला, पूछ ला हमरे अम्मी से, हम झूठ बोलत ही त। ठीक है, ठीक है, दे अपने अम्मा के फोन त दे, हम बतियाई। हेलो समधिन जी, गोड़ धरत ही। खुश रहा समधिन, खुश रहा। और कैसे बाटू? ठीक है समधिन, सब ठीक है बा। समधिन जी, हम तनी ई कहत रहे कि ललका के भेज देतू ना। ए बहिन, देखा, हम भेज ओज ना पाउब, ठीक है? हम ओका भेज ओज ना पाउब, काहे से कि ओकर तबीयत सही नाई बा। अरे, ऐसन का होई गवा बाटे, जौन एकर तबीयत नाई सही बाटे? हाँ, अचानक से ऐसन का होई गवा? अरे बहिन, तोहका का बताई, पाँच बाटल ग्लूकोज सवेरे चढ़त बा, पाँच बाटल संझा की और पाँच पाँच ठिनी ताकत वाली सुई लागत बा। ई देखा, महतरिया तो ओनहु से तेज निकरी। अरे, उ कलाकार है, जान ला, बहुत कलाकार बाटे। अरे बहिन, हमार बिटिया खड़ी होत ह त धरती पे एगो गोड़ नाय ओकर थमत बाटे, लड़खड़ाई के तुरंत गिर जात बाटे। देखा, हम बिदा उदा कई न पाउब, ठीक है? जब ठिकाई जाए त एक आध दुई महीना बाद जाए। अरे हमरी मैया, एक आध दुई महीना बाद? अबे दुई महीना रही है, एक आध दुई महीना बे बचई बाटे। हे देखा, कही दू तैयार रही, हम भेजत ही, भेजत ही भैया के और इनके पापा के, दुनू जने जइही और लिवाए लेही। आ कही दू सीधा सीधा तैयार हो जइही, नाटक जिन करही। हे बहिन, देखा, तोहसे कही देहे तो कही देहे। अब हमार बिटिया ना जाए पाए तो ना जाए पाए। देखा, उ दुखे आ तकलीफे है, तो हम ओसी नाई कह सकित कि तो यहाँ से चली जा। अरे घबरा जिन, तोहका कहे के नौबत ना आई। हे देखा बहिन, दुई चार महीना और रहे दे, ओकरे बाद जइही, जइही रही उही। आखिरकार उही तो हमेशा रहे बा उनका। चलो ठीक बाटे, हम रखत हई, पठवत हई, पठवत हई इनके बाबू के और इनका भैया के। काट भैया, फोनवा काट। अरे का बात है, के सभा हियाँ जुटी बाटे? आई गया बुढ़ऊ तो हो, कहाँ रहत है? तोहरो पता नाहीं चलत। घरवो देहे से तोहे सभे के फुर्सते न मिले, त घरे काम का होए? हाँ बूढ़ा, तू फुर्सते में तो बैठाए हू ना हमका। अबई गए रहे, सरसों, अरसी, जौन आरी आरी छीट के आए रहू, बोए रहू, ओका काट के लइके अउते यही। घरे अउते मन खाना पानी नाहीं पूछे के तो पहिले झगड़ा ही कइले। ए बुढ़ऊ, अबे खाना ना रहत खाई के, हाथ मुँह धोवा आ जा, जा छोटकी के लिया आवा। दुनू जने रहबा तो सही रहे। जा, चला जा, जा।